जीजी, का बात है, जब से धान बैठावे के शुरू भए हमारे जीजी, अंगवारे पे लग गए रहो दादा रे दादा। हाँ जीजी, वस्त कहते हमार कमरिया पिरात है, गोड़वा पिरात है, हथवा उठे नाई दियत है, और चोचवा चले नाई दियत जीजी। हाँ, का भय, अब बड़ा अंगवार करी। हे माई लोग, ठौरे गए भर रहू, हाँ, ना चुपाई ना, तेकर मतलब नहीं है कि सुना करी, सुना करी। एक दाई चापा बता देते, ये पक्का नहीं का नहीं ना हुआ दिया तू, हाँ। ए हमारे जीजी, लोटउआ अभी ना करो दादा, हमरा बड़ा डर लागा था जीजी केचुआ का। कहूँ का केचुआ हमरे ऊपर आ जाए तो हमार परानवा निकल जाए जीजी। तो जीजी है लोटाऊ वोटाऊ ना दादा, गरिया ले मंजूर बा, लेकिन लोटाऊ ना हमारे जीजी है। का करी, जब जानी थे अकेले हमही करे कहाया। पूरा हमार कहूँ मर मजूरी करी है ना, कि दू चार ठी मजूर लगवा दी। 4-4 बीघा धान अकेले हम बैठाई थे, 4-4 बीघा, 6-6 बीघा, आय। तब हुड़ हार करे हई, 10-12 हुड़ करे हई, तो एक्के जून में बैठाए उठी है। इतना हम तपस्या करे है दादा, तब ठीक है। हाँ। हाँ जीजी, अब की धान हमहू बैठान है दादा, 12 बीघा धान बैठान है। हाँ, कहन का करे जीजी, वहाँ खलधरहा बाटे, पानी भर जात है, तिल बोई था, तिल सार नहीं के एकदम गल जात है, जामा था खूब नीक का है, और गल जात है हमारे जीजी, परनवा हच्च से निकल जात है। इतना मनहतिया करे के बदिया जीजी, जब पानी फिर जात है, जानू ही ना कहन हटाओ, वो चसुआ पुही 2 बीघा तिल बोए है बलुहटवा पर, ओकरे बदिया हमारे जीजी एक आधा खेत बोए रही, चरी बोए रही पड़िया खड़ते, और जीजी मर सज्जी धान, धान, धान बैठा रहा। हाँ, ठीक रहता, धान पाती रहत है दादा, तिल के कौन भरोसा रहत जब खलधर बाटे। हाँ, धान धई ठीक रही। ए हमारे जीजी, और दनवा पनिया आई नाही दादा, अरे क्यों बा नाही, अरे नंदिया उंदिया नाही आई का हमारे जीजी हो? नाही लड़का बहिनी नंदिया के तो बूढ़ा बोलाए रही, काहे का समझ सोच समझ के आई हैं, ठीक है? हाँ, तुहे छौका उका बनावत हैं घुघरी उघरी, हाँ, तब वो होई जाए तब लइके आई हैं, तब तक बैठाए रहो बहिनी, हाँ, बैठाए रहो धका धक के। हे हमारे जीजी, ऐसे चाही दादा पतोहन के मिल बाँट के धान यवन के बैठा ले, ववन के बैठा ले, वन के कटवा पिटवा ले। हमारे जीजी, इहे एकदम तो केतना आनंद खुशी मिला था जीजी, और झगड़ा लड़ाई लफड़ा करे कौनो मतलब नाई रह जाए जीजी। इही नाते भगवान जब तक जे राखे तब तक हंसी खुशी रहे। हाँ, जिंदगी में का है, जौन खाए पहिन ओढ़ ले घूम ले उहे साथे जात है जीजी। खेत बारी धन दौलत वहीं रह जाता, खाली मनई झगड़ा करके मेड़े खड़ता है। अरे या हमारे जीजी, वनका शिवपाल के हमारे जीजी, ये मोरी मैया ने इतना झगड़ा, इतना झगड़ा, वही मेड़े खड़ता दोनों पटदार हमारे जीजी, कट मर जात रहन जाने भगवान मेड़े खड़ता। हम कहन बाग लागा दादा मेड़े, मने कुल ही मेड़ियम हुआ था, कुल छोड़ के राम जाने हमारे जीजी, हम तो चली आए, हम हो सुकारी, हम कहन दादा हम जात है, हमरे धान बैठावे के, हम जात है, हमरे इतना टाइम नहीं बना, तो इनके वजह से हुकारी, इनके वजह से हुकारी, तो जीजी माटर में फिर दिक्कत हो जाता, फंस जाए पड़ा था, ना तो हम छोड़ छाड़ के चली आए। अरे ऐसे हमारे बहिनी, इहे मेड़िया बान्हत रहन, उ भतरा काटी जवन बाटा, संतोखवा का माई भतरा काटी, जवन मेर के तनिया नानी फाड़ बान कमान, घना भतार काटा, तनिका बड़ा बोल दिए तो ले फरुआ फरुआ काट पीट धारा भाई। तब कहतिया, "अरे मेड़िया काहे काट लेते, मेड़िया काहे काट लेते?" हम कहे, "मेड़िया काटे के रखे, तोहरो काट देब, हाँ, तुहू काट देब ना, बच के रहो, भाग जाओ चुप्पे चाप मार के, कहियो मेड़ बान्हे ना।" कहे, "दादा, हम ही कहत ही ललका जाने भगवान, धान एक साइड में रही तो हम ही छुअप माटी, छुअप बान्हब खूब मोट के मेड़, और जैसे होई धान कटी वैसे मेड़ काट ली है, वैसे मेड़ काट ली है।" यही नाते अब की जिद के नाते हम मेड़ बान्हन नाई। हम कहन ऐसा का पट भरी, इनके खाद, उनके खेत में, उनके पानी, उनके खेत में। हाँ, हाँ, जरा जना के जानती नाई, जितने बान्हे थे ना उतने माई लोग बौराए जानी। है जीजी, कौनो गौनैया गाय नाई देती हो? ठीक है दादा, गाय देती, इतना रौरियात है यो। कि हरे रामा भीजे चुनरी मोरे धानी, बरस रहे पानी रे हरी। कि हरे रामा भीजे चुनरी मोरे धानी, बरस रहे पानी रे हरी। बरस रहे पानी रे हरी, बरस रहे पानी रे हरी। कि हरे रामा बदरा करते छेड़खानी, बरस रहे पानी। अरे रामा बदरा करत छेड़खानी, बरस रहे पानी रे हरी। कि हरे रामा भीजे चुनरी मोरे धानी, बरस रहे पानी रे हरी। कि हरे रामा भीजे चुनरी मोरे धानी, बरस रहे पानी रे हरी। ए भौजी लोग, आओ दाना पानी कइ ले, तब धान बैठाओ। अरे चला बहिनी, वही पेड़वा तरा आवत है वहीं, ना त एकाध गाना सुन ले तब जायु। कि हरे रामा घिरे घिरे आवे बदरिया, सवनवा बरसे रे हरी। कि हरे रामा घिरे घिरे आवे बदरिया, सवनवा बरसे रे हरी। चला ललका देखना बहिनी, आओ चला दाना पानी कइ ले तब आओ बैठायु। हे मोरे जिज्जी, तू तो कहत रहू दादा घुघरी बनत है, तो समोसा आया बाटे हो। उ का है ना भौजी कि रतिया के मटरवा भिगवै भुलाई गए रहन, तो ही नाता अब बिहान घुघरी बनाई बा। चला ठीक है, कौनो बात नहीं। चला हो जिज्जी, आओ चला दाना पानी कइ ले तब बैठावा जाए।